अब बताओ, हम कहाँ से का करी, कुछ समझे ना आवत है। अब घास हो जाए, के उपारे? जेकर रही उ उपारी। अब हमारे खेतवा बा तो हम ही सब उपारे कि दूसर कोई उपारे? तब जब दवइया डाले है घसिया जरे खातिर, तब तो दूसरे में चला गा ना। तब का पनिया में का करबू? अब पनिया झगड़ा करबू जाई के? का झगड़ा, बोले ले ना हो तू। तब कि जेके देखा तो बोल। बात तो सही है। अब के देखला कब कटले का नहीं, अब के अनेरे जाई झगड़ा करे ओसे हम। वो तो मेड़ जब काटे तो पता होए ना कि कौने तो कटा। बारी आई घूम के देख ला, जा। ए सास साइन, ए ना जाइए, हम जौन के खेते खेते जब तू बोलते हो, जब सास माने का जीरो। मतलब हम बोलिए, तू ना बोल सकतू, तू घरे बैठी रहबू खाली। बैठी का रही, बोली, चांस आवेला कोनो बात के। का चांस आवा? हम तो देखबो ना करे, तो देखे, हमसे काहे ना कहली कि हाँ, देखो, हम ना काटत हन। तो कहले होतू तो हम बोला होई तो सब मत। ए, कुल जतना बा, वो घूरे के खा लिए हैं। उ तो अपने में खल्ले बाइन, कुल खैले बाइन, एक दिन तो झगड़ा मुड़ माला तो ले ले रहे। का झगड़ा मुड़ माला लिए रहो? बाँस सास कुल हमरे में कुल, जो नहीं रहा। काली का घूर आज नहीं काल पटवाई दे, बस झगड़ा हौरा जिन करा। तू ऐसे ही खाली बोलबे कर, तू सबका भौजी हो गाँव भरे का। का करी बहिनी? गाँव भरे का, इनहू का मन राखी, उनहू का मन राखी, जौन की खाली हमें सबके बझाई के खेती मार ना बा। चला भाई, खेती गृहस्थी करबे करल जाई ना, चला, का करबू? चला तब वो पानी ओके देख ले, ओके उठा करी। एक के पतोह बा, पता नहीं बा कहाँ बा, का करी? नहीं, हमें सीधा पाए हो ना, हमें सीधा का करवावत हो, करवाए ले, कहीं पतोह के तोरे कुछ पता ही नहीं ना। हाँ, ठीक बा, आवत है, बोलाई। बोलावा। आई तो गई। फोन करे हम। के? नहीं। का? एन फोन कैले, पता नहीं का कहत हन। कहत हन माई से बात करा। हेलो। हाँ, हेलो। हाँ। माई। का? हम आवत हई। कहाँ? घरे आवत हई माई। अच्छा, घरे आवत है? हाँ। आवा। धान उन लग गल है? हाँ, धान उन लग गल बा। ये दवाई डाले रही ना पानी में, का जनी के काट ले, सब देखे रहे हम। कहीं देखले रही, पता नहीं कहाँ गई दिन। चला ठीक बाटे, अच्छा हम आज आवत हई, आज लेट सबेर आई जाबे आज, हाँ? अच्छा, आवा। ठीक बा। आवा, अच्छा। ठरी रहल है। तहार ध्यान वो अठैया मछली पे रहबे करे। हेलो। काम में ना करके के खाली अठैया मछली। आवत है। हेलो। हेलो, हाँ। हाँ। कहाँ है? आज आवत है घरे। हाँ। हाँ। चल रख फोन, अच्छा माई से बतियावा। चला ठीक है, का गेलो, पता आवत है, आवत है। ठीक बा। ठीक है, अच्छा रखा तो का गेलो, देखी कैसे दीदी झगड़ा कर दी है। ठीक। झगड़ा का देखा तो दवाई डाले रहे, इनका घरे में रही है। खेती गृहस्थी में अब से जो है कि उसका सिंहासन चाहता है। कहो ए अम्मा, सही बात है, जब बोलत है, आज तो जियत हो, कल मुंह बना के चल देबू। तो का करी? हमरे कपारे रही ना। मुड़वाला कब एक दिन लेहे गोजी डंडा, एक दिन तो गोजी डंडा लिहा, अब दिन रात गोजिया डंडा ले, कहली ना कि बहनी झगड़ा जिन करा, हम बनाए देबै। हाँ? बात का जदी कहने का हाथ गोड़े में आग लगला ले, तो कहले तो कि घबरा जिन, गर्मी ले कटाए दे। हाँ। देखा बा? कहाँ देखी? घर बनवा ले जाओ। कुछ ना करिए, इस गाँव भर का भौजी है। अच्छा, गाँव भर का भौजी है? हाँ, गाँव भर का भौजी है। ये हमें ना एको काम करती नहीं, खाली जे भौजी, भौजी है, वो, हाँ, फुलौरी हो गई। तब का? हाँ? पूरी, हाँ? ए। दुनिया कइले तो हो। चाय पानी दे लू। चला तो देत है ना। तो चला चाय पानी बनाई दे। जान तो पूजा, इनका एक ही आदत खराब है। इनका एक ही बहुत आदत खराब है, जानत हो का? का? ये कुल्हिन के साथे वीडियो बनावत हईन। इनके बुढ़ौती में लाज नाय लगत है, अपन नाको बोरवाई देत हईन। अच्छा, वीडियो तू का करत हो? पूजा, दोहाई, दोहाई दुर्गा करलू? दोहाई दुर्गा नहीं कर। कल से कौनो लड़का बाकी ना जाए। कल से तो यही आई हमार हिलावा में का भला? तो हिलावा करू बुढ़ाए जाए। कर तो लगा, हाँ, ऐसे, जवान, ऐसे हाँ, तो बुढ़ौती में आग लगा। तोरे जा कर बुढ़ौती में तो लड़का मिले तो ठुमका लगाइबे कर। अरे बुढ़िया, लड़का यहाँ बुद्धि है, पागल हाँ, है। नहीं तो वो वाली बुद्धि हो गई। पागल है। चला दीदी। तो सरे का जा लड़ाई मोर्चा ला, काहे ना लेत हो? हाँ। हाँ। बेटा के गोदी चलावे में, कोई बुढ़िया टुनका टुनका मरवावा, तो ना हमारा बुढ़ैया खराब हो जाए। का बुढ़ैया खराब है? कौनो एक गोदी मारलन, हम तो हो गए, चित्त हो गए। अपना सजनी लहरा लई है। हाँ। अपना सजनी गोदी चलवाई। गोजी खाई। नहीं, गोजी जिन खा। नहीं। वो है ना, वो हमारे घुस जा। हाँ। हाँ। भौजी, एन मारे लाए। अब ए बहिनी तोरो आया, तो भौजी हम चलन तो कटिया हो गए। अच्छा, चला ए पगली, चल। हाँ। चल, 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 चल। वही मरवा, वही जो। चल, चला, फूट बाटा, हम तो जाने तू पगला है तो। बैठी हऊ, अब तक चाय ना आएगा। गए तो हैं, तो ऑर्डर तो दे रहे कि देख सवेरे चाय बनाए देकर पी के मनई आपन कुछ काम धंधा करी। खाली हम कामे करे खातिर हई है। हाँ, ये जाने के बोले ना, ओकर मुँह में दही जमाई बा। का करी, दिन रात किचकिचाई, दिन रात हल्ला करी। नाही खाली हम हल्ला करी। हाँ, दिन रात हल्ला करी, ओकरा नाही खियाला, लड़का चुचुटिया था, ओकरा ना खियाला भाई। हाँ, लियाई के चाह पानी देवे के चाही, लेकिन देखू तो बैलट के तरे, दीवान के तरे हो, न चाह देवे न पानी, मन त करला। हाँ? कुछ लगा दे। है ना, पता कुछ पूरा आज जाए, रखनी ना, आती है ना। देखा कहाँ से चाय देता, देखा तो वहाँ से हूँ। हाँ, देखा ये, हाँ, बतावा ये, ये नैहर सीख के आएगा। नैहर का सीख के आए और ओकरा जरा का बरबरात जात हो? बरबरात है ये कि चाहे मुँहे से जरा कि आगे से जरा पीछे से जरा। ये दीदी, एक बात बताई? हाँ? हाँ। ये सौरभ, यार, ये दीदी। गोसाया। हाँ, बोला। एक बात बताई? आज बड़ी बहुत ऐसे खुशी की बात बताई? हाँ। आज हमारा आदमी आवत है। हाँ, तो तब तो तोहर गोड़ भुईं ना पड़ी, तू तो लंका में आग लगाई जब तोहर आदमी आवत होता। पगली कहाँ बोलल कराला यार? पगली, पगली कराला, भगवान जाने तो मन तो धुकनी उपाड़ के मारे चाल ला। आज हमारा आदमी आवत तो है ना, देख कमाई हो कि हरजाई है पतो। हाँ, हमें मनबे ना कर तू। हमें मनबे ना कर तू, हमारे यहाँ डेढ़ बार तो हमें मनबे ना कर तू। का करी? अब जानो जनमले तो करे है बना, कुकुरिया। सुना देखा, अब्बा, अम्मा देखा कैसे फुसला लेते हैं। हाँ। ए अम्मा सुना, ये कहा थे तहार आदमी आता है, बाबू आता है, का ना खुश होत रहू? तोहरी मैं लंका में आग ना लगा दे, जरा हट जा, निकल के देखो, आगे से चाह देवे के पीछे से देखो, दिमाग पागल हो गया। अच्छा, ये अम्मा, ये बता। अब देख ले कितना पागल हो। अच्छा, ये बतावा। साल 2 साल पे आवत है। पूरा तो बतिया ना समझती, देखत ना हो। हाँ। ए दीदी, हाँ, ए देखा, तै चल, तै हो देखा, था, हाई, प्लेटवा पकड़ तो, हवा, तै सब पकड़ा, देख लो, पकड़ा दे तो, तारा ठराजी उतरल है। तो प्लेट पकड़ा दे। हाँ, तो गोरू छोड़ा के उनके खेते चल जाए, का होई था? अब तो झगड़ा हो जाए। जाए। एना का कहा के है? ए तो बस इतना ही है। ओ देवर से, ओ देवर से नहीं है। तो का करी? हाँ? देवर इतना मुक्ति आई, तो डर लगा, तो देवर इतना मुक्ति आई। पागल, पागल बुढ़िया पाई गया। हाँ। हाँ? पागल है। झगड़ा हूँ। हाँ, तो बहनी देखत ना, हाँ, अब जात है, खुद जाके अब का करी? और देखो, पानी ढल गइल। हाँ, जा। गजब पाऊंगा, कैसे बांधत जात हूँ? अपन उ छोड़ा पाना, हमार पीने में पीवैया ना। हमार पीवैया ना, जेकर पीवैया करे, बांधे, दूहे, गारे। हमार पीवैया का? आज बड़ी खुश है, ई हाँ, आज तो गोड़ देखा भुईं नाहीं परत बा। अरे, हमार आदमी आवत हन यार, काहे के भुईं बड़ी हो, देखा, वहाँ गई। हाँ, जा पकड़ा नहीं तो हाँ, फट के गई। हाँ, बड़ी खर्चाई हो देखवा। सही है, मैं सही है। आज कोनो काम से रात ना हो। ये दिन रात कइले है, ये देखो, हाँ, चाहे तो पीछे से कच्छा लाए ना, चाहे कुकुर मुंह तो। जान तो अम्मा। अरे, वो मन दो। अरे, मन की तो लंका में आग लगाई देती, जैसे हरजाई है, हरजाई है। चाल ढंग देख ले लो, तब न मानत। करतब। खाली वह तक का मोबाइल लेहे बा, वह रात और दिन हेलो जी, हेलो जी करते रही। जल्लू हेलो जी करते रही। और ऐसन बहिनी बा कि कुछ पूछा जी। हाँ। हाँ, खाली हेलो जी में तेज हईन और करतब में ना है। जल्लू। ये देखो हमार माता जी हैं। अरे मोरी बहन। हेलो, माता जी प्रणाम। अरे बहनी। पैर छुआ। कहाँ जानी बहनी? आशीर्वाद ला। अरे। कहाँ एकर बैलट रहल तो टूट बैलट होई गई। ये के हो? अब ये तो हम के हो? सब माता जी हैं। ए? आंटी जी। अच्छा, अच्छा। हेलो। के हो? शादी करे हैं। ओ रे। जींस वाली मेहरिया ले आए हैं। ओ दादा। क्या हुआ बूढ़ा? अरे। ए बुढ़ी क्या बोल रही है? अरे उनको नहीं, नई जमाना में नई बहुरिया फैशन वाली, वो सब जौन हो कि गोबर काढ़ा थी, नहीं सब ना खाए। बहुरिया ले चल हैं। हाँ। तब का सोचे तो खेतवा में जैसे रास्ते में खटाई लेबो, खटाई लेबो का? कलयुग चलता। तो कहीं का बोलत, हमरा समझे में ना आवत है, इंग्लिश में बोलत है, डायलॉग ये डायलॉग, हमरा समझे में नहीं आवत बा। क्या बोलत है रे बुढ़ी? जमाना बदल गया है। ये क्या कह रही बुढ़ी? मतलब तो हम तो बस तू जब अपन यहाँ देश से जाए के बदल गया, केकर तो जातो पर जातो कुछ मालूम है? हाँ, हाँ, सब मालूम है। अब क्या बोल रहे? खेते में, तार बेटा घर करे तो का गेला खेते में हरतू तहाँ तक आदत। अरे हे दीदी, ये बड़ी सुंदर का लड़की है यार। हाँ, कहाँ का, पूछा पहले ओके। ये बहनी, तू कहाँ का हो? हेलो। हाँ, कैसी हो? हम अच्छी हूँ, आप कैसी हो? ये बड़ी निक जोड़ी बड़ी बढ़िया मिले बा हो। कहाँ से आइलू है? बॉम्बे से। इनके पहनवा कैसन माला फूल पहने हैं, हो, यहाँ आवा। ए, ए, शादी करा, कोर्ट मैरिज। अरे हमारी बापाई, कहाँ कहाँ फुकलत यहाँ से, तोरा लाज ना लगे, तू हमार जियता है, तू शादी बियाह कर ले ला। काहे? ये कौन है? ए, हाय मैडम। ए, तू एकर मेहरारू हो? हाँ, हमार सवत बन गइलू। अरे मांगिन तेहू ना लौकत कि कथा बियाह भलक ना, एकर इतनी उम्र बीत गइल, ना लौकत। इधर देखो, ये क्या? अरे, ए, अम्मा देखा, अच्छा तोरे बेटा। अरे, पहले हमरे हार्ट होए वाला हो। अरे, चक्कर आ जात हो। ये गंवार क्या बोल रही है? ये सब इतने ये देखा, गंवार। ये क्या पहनी? ये कौन कपड़ा है? ये बेलबाटम जौन पहन के आइल हो ना, देखा, ऐसे तार उतार के, ऐसे, ऐसे करके फेंक दे, बचल रुक ना, ऐसे उठा के फेंक दे, बचल रुक। बहुत ऊंचा लग रहा था, अच्छा हुआ, चलो। अरे हे दीदी, जैसे 16 साल का लवंडी लगत है वो। तो आपको 20 साल कम लग रहे हैं क्या? तो हमारे आदमी के ना होता, करे तो जरा कहते हम ना निकलत रहे, हाँ? का दुई मेहरारू नाहीं रख सकी? वो कहा तो कैसे दुई मेहरारू रख सुनो, सुनो, मेरा बात सुनो। आप बाहर वाली, हम घर वाली। घर वाली, बाहर वाली, बाहर। तू का माई कहाँ हम पूछा बात? अरे, अरे। ये क्या बोल रही है? ठीक ना खाए, अगर तक छुबे। अरे, हट जा। हम माई के हलक में। मजा मिला था का? हम कहा था हमें मजा ना मिला था है। का फेंक भाई? जरा था, कहाँ आई? का जीव जरा? हाँ, ये बहिनी। पिता यही रहे, हम रहा। हाँ? हर गया आज। अब ये हमार पहले कल तक पगला ले, तोरे ना छिया की इतनी हट्टी कट्टी, इतनी खूबसूरत मेहरारू राई के तैल जात है पिलहरी। ए माई, जाए, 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 गोजी लेके आवत है, बड़ा। नहीं आवा, दुई शादी के लिए तो के आराम रहे। वो खिस्सा कहले, हाँ? हाँ, दुई आगे से, हाँ, हाँ। फाड़, फाड़ के मरो जानी बहरू, यहाँ से मारो। ओसे बढ़िया बाटे, उ काम धंधा नहीं करे। बकबका रही होती। पढ़ी लिखी बाटे, तब ना जानते भाई। मतलब, वो पढ़ी नहीं रहा। वो पढ़ी लिखी अनपढ़ गंवार बाटे। कुछ पढ़ाई आवत है, गोबर उठावे वाली है। अरे, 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 अरे। ना गोजी मिला। अरे, अरे भाई, अरे, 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 हाथ जोड़ा, अब नहीं, नहीं, रहे, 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 सुना, अरे, हमके मार दे चले, लेकिन एके मत छुए। सुना, हमके मार दे चले, लेकिन एके, अरे, नहीं, नहीं। कहा में, हाँ, भला हम ना, कवन चीज है, हम ना कुछ है, कहा? नहीं, पढ़े लिखे है। अच्छा, तै बताओ, पढ़े लिखे, कत्तो, कत्तो पढ़े लिखे। हाँ, कैसे तू बोलत रहा होगा, लम्बे लम्बे भागत हो। तै, हाँ, तै उठा छाप है, उठा छाप। मारा निकाल। ए, चुप हट। हाथ मत लगाओ भाई। शादी हुआ है, कैसे आई हो तुम? ए भाई, आओ, अरे, शादी हुआ है, कैसे आई? अंगूठा छाप हुए, वो पढ़ी लिखी, पढ़े ना सब। अरे, अंगूठा छाप। अरे, अरे, अरे। मोटकी भैंसिया। अरे भाई, हम ऐसे रह, आप चलिए घर में, ठीक है? हम, अरे, आजा घर में, आजा। चला। हाँ, तो आजा घर में। घर में, घर में। बेलबाटा पहन के आई हो, बेलबाटा पहन के आई हो, बेलबाटा पहन के आई हो। घर में चल। ए दीदी, सुना पहले। क्या है? हाँ, बेलबाटा पहन के घुस जाते घरे हो। निकल, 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 निकल। आइए, चल, चला, हम सब चली, कतौ अंतर। हम सब चल। चला, हम सब जात हई, अब नहीं आऊ कबो। हाँ, ना आऊ। चल। वो कहाँ थे? हे गिरस्ती, एक तो एकरे नाई देख ना। अरे, जिया। बहुत दिमाग एकदम खराब हो गया। जैसा पहन के आए छिनरो। ना सुना, हाँ। यहाँ तक पहन के चूड़ीदार चला, चश्मा लगाए के, हाँ। मारा पियो का चश्मा वही झरी गया होता है। हाँ, ध्यान दे ना, एकदम कहीं चूक दे, काहे से ये? चूक दिया हो तू, अब एक पहलवान को। अरे, मर गए, हम जा, हम जी जा ले। चल, अरे, अबे, हम जी जा। हमें खुदा ना बंदा ले। अरे, चल, बुढ़वा, चल, बुढ़वा के बैठ जाए। अरे, ए, मैं तू का बोला था? तो का करे? अबे, तो छोड़, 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 चल, बुढ़वा के अपन मुस्कियाए, का करे थे? चल, ठीक है। हाँ, तो मुस्कियाए ले, का होला? जा, अब हम तो थामे को कल रुपया दी। हाँ, चल। चल, भैया। चल, जाए, चल। बुढ़वा बान है, जिंदाबाद, चल।